भैया, स्वागत है आप सबके हमरे फर्स्ट ब्लॉग मा। हम उत्तर प्रदेश सुल्तानपुर जिला के रहे वाला विनोद पटेल और ई हमार पहिला ब्लॉग आटे। ब्लॉग बनावे के बहुत बड़ा उद्देश्य ना रहा, लेकिन ई रहन कि अगर आपन याद कहूँ कैद कीन जा सकत है, बाद में ओका देखा तो बड़ा अच्छा लागत है। यही टाइम सोचे ब्लॉग बनाई तो आपन लाइफ स्टाइल ओमा कैद रहे, बाद में देखा जा सकत है, क्योंकि समय के साथे सब कुछ बदल जात है। तो हमार पहिला ब्लॉग आटे और हम सब जात है खेत में अबे, और लहसुन बोवा जात रहन तो ओकरे ऊपर पैरा डाला जात है हियाँ हमरे सबके लोकल में, एकदम गाँव के देसी तरीके से। बहुत जने डालत हन, बहुत जने ना डालत हन, लेकिन यह ताई हमरे सबे डाल दीन जात है पैरा लहसुन बोए के बाद, ताकि गर्मी से जल्दी जाम जाए, ऊपर से शीत न पड़े, कौनो जानवर वानवर न खाए न बैठे। तो चला दिखावत है पैरा, अब आगे लेके जात हाँ हमरे घर इनके देखा। लेकिन रुका, उससे पहले दिखाई आप सबका। देखा, हमार बेटा रोवत रहन, कहिस हमहूँ के ले चला। या देखा, हम सब पैरा लेके जात ही भैया, ठेला पे लाद के। ऐसन चकरोट बा हमरे हियाँ के। और दिखाई तो हमरे हियाँ के देखा, धान वान फूट गया बाटे, लगभग लगभग कटे चालू होइ गया बा। और लोकेशन व्यू बहुत अच्छा बा हमरे हियाँ के। या देखा, ढेर जने के धान गिर गया रहन है, बान्हे हैं ऐसे कौनो जतन। और या ढेर जने के ऐसन परा बाटे, बान्ह ना पाए यहाँ। खेती ऐसन होत है। अब देखा, खेते में आई गई। हमरे बड़े पापा नाली खींचत हैं, बड़ी मम्मी हमरे बोवत यहाँ लहसुन, और छोटा बेटा एनहु लहसुन बोवत हैं, और हमार छोट भाई लहसुन बोवत हैं। देखा, नाली हमरे हियाँ ऐसन खींच जात भैया, ऐसन बोई जात है। ये ऐसे ऐसे लगाई जात है। ये अनुमादी करता है हरिया बाई के। गड्ढा खने वाला यंत्र आटे ई। आपके हियाँ लहसुन कैसे बोई जात, बताया कमेंट में जरूर। या देखा, यारी धनिया बोए के रहन, तो हम गोड़ के धनिया बोवत ही तब तक यारी। और देखा, लहसुन उसुन बोए के बाद पैरा ऐसन हमरे हियाँ बिछाए दीन जात है। जहाँ जहाँ बोए ही ऐसे बिछावा बा, ताकि फसल अच्छी होए। भैया, लहसुन बोए आ रहे, धनिया बोए आ रहे, धनिया बोए देहे, ले देखा पीछे लहसुन बोए ही, लेकिन ओकरे ऊपर पैरा बिछाए ही। हमरे हियाँ सुल्तानपुर जिला के जौन देहाती स्तर पे, एकदम गांव स्तर पे रहत हिन, लगभग लगभग आदमी पैरा बिछावत हिन। देखा हुआ, जहाँ जहाँ लहसुन बोए ही, ओमा पैरा बिछाए ही। अच्छा, पैरा बिछावे के एक मतलब ई होइ जात है, पुरनिया मनई, पुराने लोग कहत हिन, हमरे सबके आजा बाबा इहे कहत हिन कि पैरा बिछाए से घास ना जामत, खरपतवार ना जामत, ओहिम दब जात है। और ऊपर से बहुत अगर शीत पड़े लाग ठंडी में, तो वहू का असर ना होत। जानवर वानवर मान ला बैठ के गलती से, तबो कौनो दिक्कत ना होत। तो ऐसे बढ़िया रहा, सेफ्टी रहत है और गर्मी पाई के अच्छा जम्बो करत है। तो चला भैया, हमारा ब्लॉग अगर आप सबका पसंद आए हो वीडियो, तो बहुत बहुत आपका धन्यवाद। आगे शेयर कर देहा, ना तो लाइक कर दिहा, चैनल का जरूर फॉलो कैला, क्योंकि जितना ब्लॉग हम बनौबे ऐसे गांव देहात स्तर से मेला, शादी, बियाह, बारात, खेती बाड़ी, इहे सब डाउब अपने लाइफ स्टाइल के बारे में। हम डेली अगर आज जाइत काव करत है काव ना। चला, बहुत बहुत धन्यवाद आप सबके हमसे जुड़त ताई।